आज भइया खाना बहुत खाए लिहन, तनी ढेर होइगा। आज हमरे मम्मी कुल बनाए रही छोला पूड़ी, बढ़िया पाए गएन, खूब ढेर खाए लिहन। अब का करी, हजम नाई होत है। अब चली कहूँ दुताई चुंगलाई करी, तब्बे हमरे हजम होई। अब चली थन कहूँ, बड़की अम्मा मिल जाती तो उन्हीं दुताई चुंगलाई करी तो ठीक रहत, हजम होई जात। भइया हमार अइसन आदत है कि जो ज्यादा खाए ली थन तो बिना हम कोई दुताई चुंगलाई के हमरे हजम नाई होत है। ई आदत हमरे पास है भइया। के जानी कहाँ गा हमार लड़िकवा, नाई देखात है। हेरी थन कहूँ मिलते ही नाई है, 2 घंटा होइ गवा गायब है। के जानी कहाँ गवा, कना खाना बना रहन, खाए लिया तो के जानी कहाँ चला गा, मिलते ही नाई है। अरे बड़की अम्मा, तू हरिया कहाँ जात हो? तुहिन का हेरत रहन और मिली नहीं गई बढ़िया मौके से। का रे कलुआ, का करे हेरत रहिस, कवन काम है? अरे सुनो बड़की अम्मा, भइया हम अपने बड़की अम्मा के यहाँ गाना के माध्यम से बताइत है। ए बड़की अम्मा सुनो, अरे लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, अरे लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ी रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ी रहा है। लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ी रहा है। सही बात बोलो तो अकड़ी रहा है, सही बात बोलो तो अकड़ी रहा है, बात बात पे वो लड़ी रहा है, बात बात पे वो लड़ी रहा है। लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, लड़िका तोहारी अब बिगड़ी रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ी रहा है, बिना गेर वाली गाड़ी पे चढ़ी रहा है। अरे ई का रे कलुआ, हम कुछ समझन नाई, का कहत हस तै? अरे बड़की अम्मा, तू समझत खूब हियो, लेकिन समझे के कोशिश नाई करत हियो। जौन तोहार लड़कवा है, तोहरे हाथ से निकल गा, बिगड़ गवा। हम अपने काने से देखेन है, आँखी से सुनेन है। बात ही जरा कोत नहीं कहे, कोई आँखी से सुनत है, काने से देखत है रे, तो उल्टे ही बोलत है। हाँ बड़की अम्मा, तोहार कसम कहित है, सही कहित है, हम जवन कहित है झूठ नाई कहित है। अगर झूठ कहित होए बड़की अम्मा तो तू अब्बे मर जाओ। ये तू दहिजरा पुतऊ नहीं के, हमार कसम खात, तोहका पुरखा के दारी में नहीं कहे, तू मरी जाओ, तोहका हैया पकड़े नहीं के, हम काहे मर जाए? दहिजरा पुतऊ नहीं के, अपने महतारी के नाई कसम खात है, हमार कसम खाया है, दहिजरा पुतऊ नहीं के, नास कटऊ। अरे बड़की अम्मा, तू तो दिल पर असर कइगा तोहरे। बतावा हाल, कल्लू के आदत जनते ही हो। कल्लू कभी झूठ नहीं बोलते, सच बोलने की आदत नहीं है मुझे। जो कहूँगा सच कहूँगा, इसके सिवा कुछ आता नहीं मुझे। तै का देखिसी आज रे, बता, सही बता दे, का देखिसी? अरे बड़की अम्मा, हम देखेन है तोहार लड़कवा सोझै बंडलवा बिड़िया लिहा, अउ यक्कै सांस में एक बिड़िया पी के, अउ मुँहा काई धुआं नाई निकालत है, नकिया काई धुआं निकालत है। बड़की अम्मा, तोहार लड़का बिगड़ गए। फुरै रे कलुआ, आवे दियो दहिजरा पुतऊ कइहाँ। अरे हम तो नाई जानत कि हमार लड़का अतना नशा पत्ती करे लाग। कहत रहा हम अम्मी बहुत सही हन, गाँव में है, हमरे अतना सही कोई लड़का नाई है। तो सही तो कहत है बड़की अम्मा, तोहरे लड़का कतना बिगड़ाइल कोई है नाई पूरे गाँव में यहाँ। अरे सुखे पूछिन तोहरे लड़कवा सेनी कि अरे नकियम काई धुआं निकालत हौ, आ दम होई तो तोहरे अखियम काई धुआं निकालो। अरे अखियम के कहाय बड़की अम्मा, अखियम काई, कनवम काई, मुहम काई, नकवम काई, भक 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 धुआं निकरे तोहरे बेटउआ के। हम तौ देखेन तौ हैतास के हम कहेन चली बड़की अम्मा के बताई। इही के पाए बड़की अम्मा हम तुहैं बताइत हन, सही बताइत हन, हम अपने आँखी से सुनेन है, काने से देखेन है बड़की अम्मा, लेकिन अपने बेटउआ का हम्मे न बताए कि कल्लू बताएन। अब हम चलित हन, थोड़े हमार पेट हलकाएगा भइया, अब हम चलित हन से। आज आवे दो दहिजरा पुतऊ कइहाँ, आज बनाएन नहा बढ़िया बढ़िया नीक नीक खाना, पनीर पूड़ी सब्जी कुल बनाए रहेन। कि अइहैं खाए लिहैं नीक सनी। आज दहिजरा पुतऊ के हम बुकनी रोटी ना धरब थरिया मइहाँ, डंडे डंडा मारब, आज आवे दियो। इही दिन रात खत्ती हम पैदा किहन ना, नशा पत्ती करे खत्ती। अबहीं बियाह शादी नाई भा, आजी से नशा पत्ती करत हैं दहिजरा पुतऊ नहीं काए। आवे दियो आज, आज तो उन्हें हम जवन मियर मारब कि उन्हीं का जनिए, हमार घर बर्बाद करत हैं दहिजरा पुतऊ। हम चली थे बड़की अम्मा, हम्मे ना कुछ कहो, नहीं तो हमसे हो जाई बिगाड़ तोहे लड़का सेनी। भैया बाबू, आप लोग तो जनते हो, अब हमार थोड़े पेट हल्काए गवा। हाँ, हजम होइगा खाना। अब चली थन कहूँ पर टहरित घूमी थन और का। फिर आप लोग का दूसरे वीडियो में मिलब, तब तक के लिए टाटा बाय बाय। बतावा बहिनी, सोचे ना हमरे एक्के लड़का है तो नीक से रही, नशा पत्ती कुछ ना करी। हाँ बहिनी, देखत ही का का सुनाई पड़त है, अब का करी, बहुत टेंशन होई गई जियरा हमार।